हमरे मर्दे के लइ तो जात है, लेकिन अपने मेहरारू से कह दिया। हुई है वो। अरे यार, ये चला जाता यहाँ से। का बतौबे करी, आधा ढोए उठा बा, अब आधा बाकी बा। अब वह कहूँ परा हुइहैं घरे दुआरे। इना कहत है कि लावा अपने मित्र का बलाए ली और धान ढोवाए ली। का बताई, हमार तो दिमाग खराब करे देहे हैं। ट्रैक्टर आवे वाला बाय, अब बतावा, अब आधा वहीं ढोवे नाय ना कि वहू ढोवाए के दाएं उठे। देखी तो वे कहाँ है कि आवे जौन बाटे अपने मित्र का बलावे और ढोवावे धान। आज उनके भद्दरो होई जाई। चली देखी हमरे बहिरू काव करत है। बहिर मर्द पाई गयन, चिल्लात चिल्लात हमार गटई फाट जात। कही थी कुछ और करत है कुछ। चली देखी काव करत है। बतावा, जबहीं जौन बाटे धान लावे के बाय। अरे बहिर सनक्का सोवत है, इनका कौनो गति गम हइये नाई ना। अरे सोवत है, अरे बहिरू सोवत है। अरे कहाँ गोहार लग? अरे जौन बा अपने मित्र का बलाए लिया और धनवा ढुआई उठाए। पुत्र तोरे कहिया भाई? अरे पुत्र नाय, अपने दोस्त का बलाए लेते, धनवा ढोवाए लेते। अच्छा बस चुप रहो, तोहरो जीभ लामे पहुँचत है। यहाँ छठ पूजा तू गोस खाबू हो? अरे गोस का नाय कहत हई, अरे अपने दोस्त का बलाए लेते, धनवा ढुआई के दाएं उठात है। का बताई, तू गोस गोस लगाए हा, हमरे समझे में नहीं आवत बा, तू कस मेहरारू है। अरे ट्रैक्टरवा बलाए लेत्या, ट्रैक्टरवा लाए के ओकर दमाए लिया, अपने दोस्त का बलाए लिया। अच्छा, अच्छा, ई कहत हा। तब तो यही बंग बटोर बटोरा रहत रहा, और अब धान ढोवे के बा, ओकर ना तुम्हें देखात बाय। अरे काउ बताई, हमें बहिर सनक्का के पाले पड़ गए, हमार जिंदगिया नाश होइ गए एकदम। काउ बास होइ गए? बास ना, बदली होइ गए। अरे अपने मित्र का बुलाए लिया, अरे धनवा ढोए उठाए। अबहीं 15 दिन बाद ही बोऊ। अरे बहिर सनकाहू, अरे अपने मित्र का बुलाए लिया, धनवा ढोए उठाए बहिरू। अच्छा, अच्छा, सुनात बा बहुत तेज बोलत यहाँ, कनवा के पर्दा न फाड़ा हमरे, जो कुछ बचा बा। जात हई भला के लाओ। हाँ, जा। जैसे ना कह पाउती, चिघरा थी। चिघरा थे? अरे बहिरू, जो तू सुन पावत होते, तब काहे हम इतना चिल्लावे करी थी? का जानी कहाँ बहिर सनक्का हमरे पाले पड़ गया है। कहाँ लाल परी? अरे तू सीधे चला जा भाई, धनवा दाएं न जाए ता तोहर भद्रो बाय। होई जाए, होई जाए। होई जाए, जा। हाँ, जा। हे, हे, कहाँ हइन तोहरे? ओहो, ई हमरे पगलू के बहिरू मित्र आई गई। अब ई बहिरा हमका खूब पगलवाए, ये से हम डराते रही थे। कहाँ से भगवान इनका बहिरू आज फाट पड़े। का पेरावत है? ओहो, ई बहिरा सुनत त हइये नाहीं कुछ, अंटे संट बकत है, कहा बाम तो सुने इमली। अरे वह हमरे सोवत है। का टोवत है? अरे सोवत है, सोवत। प्रेस करत है। अरे बहिरू, वे सोवत है, आराम करत है, सोवत है, सोवत। अच्छा। हाँ। तो उन्हें बुलाए देती तंची। का करी बुलाई दी? काम रहा। काम रहा? कौन काम रहा? कौन काम बा? अरे आम का बात ना करत हई। ओहो। अरे आम के कहत बा? आम थोड़ी ना कहत हई, हम ई कहत हई कौन काम बा, काम। काम, हाँ। हाँ। मलकिन हमरे कही है, हाँ। जा अपने दोस्त के बुलाए लावा, धान ढोवे बा। तोहरे मलकिन का और केहू ना मिला? हमरे मर्दे मिला? अरे हम बर्धमान आना हई। ओहो, अब ई बहिरू बर्थ के बताए दिहिस। हम तो कहत हई कुछ, आ ई सुनत बा कुछ। अब हम कहत हई मर्द, तो एकरे सुनात बा बर्थ। अरे, कहत हई कि तोहरे मेहरारू का और केउ ना मिला, हमरे मर्द मिलत है, हमार कमजोर मर्द बाटे, वही में लइ जा के ओका पियर गई है। कहाँ हम कोल्हू ना लगवाए हई जौन पियरब? अरे तोरे सब धनवा ढोआ ढोआ ना मारी डरबा हमरे मर्दे का, कमजोर मर्द बाटे। अपना तो दोनों जने बना है। ओहो, जब हमसे मिला थे तो कहा थे हमरी यस मर्द क्या है, कितना कमजोर कर दिहू तू। ओहो, अब ई बहिरा पगलुआई सब में अब हमार दिमाग खराब किहिस। अब हम जाई अपने मर्दे के बला के लइके अइबे करी, वो नहीं इनका संभारे बहिरू का। आहे धान ढोआवे ताई इनका मनई ना मिलते और। अरे बलाए लावा, का जनी का तू बकत या, हम समझ ना पावत हई। का समझबा तू? तोरे गर्ज बाटे। कहाँ है हो? आवा हो। आवा। का जनी कैसे कैसे लोग है। के बुलावत बा? तोहरे बहिरू मित्र है। ओ हो, अरे हमरे मित्र आ गया। हाँ, जरम भैया। हाँ, हाँ, आई गए, और आई भले गए, है? हाँ, भले है। और क्या सो? वह मलकिन हमरे ना, हाँ। उनका बलवाई है। हाँ। तो सुनत है ना? हम सुनत है यार, बहिर थोड़ा होई हम। तो धान ढोए के ताई बलवाए हैं। अच्छा, धान ढोए के ताई बलाए हैं। हाँ, हाँ। तो चली? हाँ, चला धनवा ढोआई ले। और सुना बहिरू, हमरे मर्दे के लइ तो जात है, लेकिन अपने मेहरारू से कह दिया कि हल्का उठवाई है। हाँ, ये बतावत रहे तू हमके। ओहो, फिर बहिरा बोलिस। अरे राम, का एकरी दिमगवा खोई बाटे? दिमगवा के ना होइबे, कनवा खोई के बा। जोर से बोला कनवा मा। कहत है ना, अपने मेहरारू से कह दिया कि हमरे मर्दे से हल्का बोझ उठवाई है। हमार मर्द बहुत नाजुक बा, अगर कुछ होई जाए ना तो ठीक ना बने। ओ, अच्छा। हाँ। ठीक बा। हाँ, ठीक बा भैया, चला। बात समझ गए तोहार अब। हाँ। चल भैया, चल। काहे इतना धीम बोला? तनी तेज बोला करा, हमहू सुनी। दिमगवा न खर कर। अरे का अलार्म लगा दी का? लई जा भाई, लई जा जल्दी से, लई जा। चला। बहिरू के संभारा है। तो हाथ में रंगवा राजू बहुत बड़बड़ा। बड़बड़ात ना, ना बोल दी बात तुमका। समझत ना आया। अच्छा। गइन बहिरू, अब वो नहीं लई जाए के संभारे। आई हमार जीव पागा कर दी, इतना बढ़िया आराम करत रहे ना। चली काम बहुत करी, आधा दिमाग हमार वैसे खराब कर दिस बहिरे। का बतइबे करी। चला जल्दी जल्दी। हाँ, हाँ, जल्दी चलता ही। हाँ, और नाहीं तो ना ट्रैक्टरवा आवे वाला बा। सबके दाएं उठत बा। हमारा भाई ऐसे परे बा। अपना सब छोट छोट बोझ ले, हमें बड़का बोझ उठाए दे, पूरा हालत खराब हो जाए घामे में। वाह भैया, आराम से धरा। हाँ, चला, चला, जल्दी जल्दी ढोए लाई राजू। हाँ। अरे राम। जल्दी जल्दी ना, ट्रैक्टरवा आवे वाला बा। अरे हे, अरे हे बहिरू। का धक्का मारत है? अरे धक्का नाहीं मारत हई, ई कहत हई ना कि थोर थोर चला अपने सोन बांध लेवा जाए, और जवन बचे ना तोहरे मित्रवा के बांध दीन जाए, और कुल चला आवे धनवा। बस खबरदार, अगर हमरे मित्रवा के बांध देबू त के धनवा ढोए? अरे पगलू, ये का नाहीं कहत हई? अरे ये कहत हई ना कि थोर थोर अपने सोन बांध लेवा जाए, और जवन बचे तवन तोहरे मित्रवा के बांध देवा जाए, यक्कई दान कुल चला आवे। हाँ, ई बात तो सही कही, तो का इतना चिल्लात या कनवा पर्दवा फाड़ के हमरे? अरे बहिर सनक्का, अरे जब से तू हमरे जिंदगी में आया है, नरक कइके धइ दे है, चला आगे बढ़ा, जल्दी करा। आवा। अरे अउबा दुनो परानी, वही भैया, आओ थे। बोला था गड़बड़ गड़बड़ कानी का, आवा जल्दी, जल्दी। का बताई भैया? आदमी का बोले लागत, समझ ही ना पाए। आवा भौजी, आवा। अरे का बताई भैया, पगले के साथे हमार जिंदगी नरक। अरे एक तो घाम होत बा, तोहरे सब एकदम, चला जल्दी जल्दी लेके आई। हाँ, चल भैया। आवा, आवा भैया। आवा भैया, ट्रैक्टरवा आवे वाला बाटे। अरे बाप रे, हम ढोआ के मार तो गाड़ी अपनी जान मार। हाँ, हाँ, चला जल्दी। एक ठी बेचारे मित्रवो के लाए है और कहन जल्दी जल्दी ढोए उठाए। धर भैया, आराम से। अरे राम हो, अरे राम, लागत बा घाम लाग गए। का कहा था भैया? अरे घाम लाग गए बा बहिरू, घाम। तो लावा छड़ाई दी। ओ, छड़ावे के बात ना है ना, लागत बा हमरे घाम लाग गए, तबीयत खराब होइ गए बा। और लागत पलटी हुई है वो। अरे रह यार, ये टट्टी ना करा यार, जंगलवा में जाए करा। अरे बहिर सनक्का, टट्टी ना हुआ था हमरे। हाँ। हमें धान ढोवा दिया, हमारा तबीयत खराब हो गया। बहिर सनक्का, सुनात ना है ना का? हाँ, जनबे करत है, कम सुनात है, ऊंचा बोलबा तब सुन परत है। सुन लिहन, सुन लिहन, एक काम करा भैया। हाँ। ढोए डारे के। हाँ। और बे ट्रैक्टर आई जाए, दाएं के बाद ही आऊ तोहार हाल चाल लिए, हैं? ठीक बा। चला घरे, चला घरे आराम। ठीक बा, ठीक बा। यही के मारा कहत रहन मोटका कि जौन बा का छोट छोट बोझ उठवावा, और बड़ा बड़ा बोझ उठाई दियो, ओकरे टट्टी मिट्टी होत। अरे बहिरू, वका टट्टी मिट्टी नाय कहा जात, अरे वका उल्टी टट्टी कहा जात है कि उल्टी टट्टी होए लाग। ओ अच्छा, अब धान ये जौन बा दवाई ली, तब एकरे बाद जाई ओके हाल चाल ली। हाँ, चलो ठीक कहत है, चला। अरे बहिरू, का बताई तुहैं, एकदम मारे है, परेशान कइके धई देहे है। सुगत एक तो बोली ना आया। का कहा किया तू? कहा ना, अब तोहार कनवा के पर्दवा चला, तुहैं देखाई दी बैसऊ। ओह, धान वान कुल जौन बा दवाई गे। ए, तू लेटी रहा। हाँ। एक काम करा, तू लेटी रहा, और हम जौन बा जाई मित्रवा से मिल आई। एक काम करा, केहू के लइ लिहा। अरे पागल, केका लइ लिया भाई? अरे केहू के लइ लिहा तो जा, नाहीं तू तो बेचारा परेशान बा, दूसरे तू ऊंचा सुनत है, वका पगलुआई देबा। या का कहत है? कहो केहू के लइ लिया कोई मारे ना। अरे ई कहत है सनकाहू पगलू बहिरू, ई कहत है केहू के लइ लिहा और तब लइके जाया। एक तो ऊंचा सुनबो करत है और नाहीं तू बेचारा परेशान बा, ओका और परेशान कइ देबा। अच्छा, ई कहत हिया। हाँ। अरे का जौन बा केहू के लइके जाए के साथे जरूरत बा। उतने तो हम अंदाज से कह लिया। ए, का खाए के बा? ठीक है, कौने डॉक्टर से इलाज चलत बा? का खाए के बताए, ये तीन प्रश्न पूछ के हम कह के चला। हाँ, हाँ, सही तो कहा उतना हम अंदाज मार लिए, अब जा। हाँ, बहिरू जा। जाई मित्रवा के अपने देख ली, का हाल चाल बा। और मित्र आराम बा? का आराम बा, मरत हई। चला भैया, ई तो भगवान के देनी है, जल्दी ये करी। अरे दादा, एक तो हम परेशान हई, ई सार बहिरा मरे कहत बा हम्मे। कौने डॉक्टर के इलाज चलत बा? अरे बहिरू, यमराज से चलत बा। अरे वही तो बड़ा अच्छा डॉक्टर है यार। वही तो 100-200 मरीज हरदम रहत है। ये बहिरा। जल्दी ये करी है, जल्दी ये करी है। दिमाग खराब कर दे बहिरा। भैया, डॉक्टर का खाए के बताए है? पाथर खाए के बताए सारे। अरे भैया, वो तो बहुत नरम चारा बा, जल्दिए होइ जाए सब कुछ। ओहो, एकदम दिमगवा खराब कर दे बा बहिरा ई। फिर बहिरा आई है। ए बहिरू, ये काम करा, कल्ले में यहाँ से निकल ला। या तो हमारा मर्द बीमार बा और तू आए को का भुकवावत है, चला जा तो यहाँ से। काव कहत या? ला, बहिरू सुनबे ना की है। अरे मारे। काव कहत है? अब इनका तेज से चिल्ला के बताई। या काम करा ना, पतली गली पकड़ा और कल्ले में निकल ला यहाँ से। चला जाई हम? हाँ, चला जा। मारे दोनों परानी धान ढवाए, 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 हमरे मर्दे के एकदम बीमार कइ के दिहा। माँ से एकदम दिमाग खराब कर दी, उल्टा सीधा कबस तू का बतिया। हरकत रहन जाना, लेकिन तू माने ना, बड़ा मित्रता निभावे वाला भय रहा, भोगा। का करी, मित्र हुए भाई। हाँ, मित्र हुए, भोगा, हमहू ना साथ देब। चल थई।